का बताई, धान लगावे के है। भैया कटौ घरे जाए त बिजली काटे रही हैं, बिजलियो ना रहत है, इतनी गर्मी पड़त है। चला, पूरा धान लाग गवा, चली घरे। अब ना गरमात है, का बताई, लाइटियो ना होए घरे पे। यार लाइन मैन साहब, इतना परेशानी है इस समय पे बरसात में है कि जौन में देखा वही में लाइन फाल्टी है। अरे जेई साहब, हम तो खंभा चढ़त चढ़त परेशान होइ गए एकदम पूरा। देखा एहू खंभा, देखा भैया, पब्लिक एस पगलान ये है ना कि उ जानता है। रुका, देखा। ज्यादा परेशान हो जाए, बौखलाई जाती है कि मार करे उतारू हैं। आ जेई लाइन मैन का करें, तै देख ले भैया। अबे साले। भगवान, इतना गरमात है, तब ले। भगवती का ढंगे मोबाइल चलावत है तू? अबे साले। का करी? धान लगा के आवत है, इतना गरमात है, तू खाना ना बना पाया है? खाना? वो हम बनाउब खाना? भगवती गाड़ू ने के का करबे तू यहाँ? अबे साले। का करब का? एस तो बिजली परेशान करे है, बिजली नहीं आवत है, इतना गरमात है, ऊपर से धान लगाए के आवत है, तू खाना ना नहीं बना सके है? अरे पंखा लगाई दी। भगवती गाड़ू बिजली आती है, जन तू पंखा लगउबे? जाके बेना लेके आया चुपचाप। जात ही, लेके आवत ही। जल्दी जा। का हर बतिया मारत बाटू तू? नहीं गरमात है, जल्दी बेना लेके आवा। जात ही। ले रे, पकड़। अबे साले। भगवती गाड़ू नहीं के, कहाँ के नहीं पावता, इतना गरमात है? घर में का करत रहत है, आय? अबे साले। मतलब कि बेना हम हाँकब, मेहरारू हो तू, बेना हकबू तू। घर में कुछ करे है, कमा के धरे है, का करत है? बेना नहीं हाँक सकते? अरे का बेना हाँके बिना पैदा भई हम तोहरे? और का करबे तू? मतलब कि हम बेना ना हाँकब, ठीक है? लाइट नहीं आवत गया है, बेना ना हकबे त और का करबे बतावा? कुछ करते तो हइये नहीं वैसे तू। अब खुशी है? बेना हियाँ लावा, तू जा पानी ले। सब काम वहीं से करबू, जाती लेके आओ। हाँ, जा लेके आओ। बतावा, इतनी गर्मी पड़त है। लाइटियो वाले मर जात, लाइट नहीं देते। अबे साले। भाभी जी, आपका मीटर कहाँ है? अबे साले। भगवती गाड़ू, तू हमार मीटर देखे आवा हा? अरे भाभी जी, हम बिजली के मीटर कहत रहे। ठीक से बताया होता ना कि बिजली के मीटर पूछत ही, बिजली मीटर वह बा। अबे साले। ठीक है भैया, बिजली के मीटर तो तू पूछत हा, ई बतावा पहिले, बिजली कै घंटा देत है? भाभी जी, हम घंटा घुंटी ना जानी, हमारा काम आप बिल निखारब, हम बिल निखारी थे बस। रुका, हम बतावत है। भगवती गाड़ू, तू हमार बिल निकलबे? अबे साले। यार लाइन मैन साहब, देखत हा पूरा झाल झड़कट एमा लागी है, एका सब कटवा देते ही सबसे बिजलिया रुकत ही है यार, कुल परेशानी है। चला ठीक है जेई साहब, एका साफ कर देते, ठीक है? हाँ ठीक है, लाइन चालू करा का। चला ठीक। अरे, अरे जेई साहब, हम तहार नौकरी अब ना करब, हम उबियाई गए। काहे बरे हो? अरे गए रविवा खिया, ओके मेहरुआ हमका दौड़ा के मारिस, गए बिल निखारे। अबे साले। काहे बरे? जब तू अपने पावर हाउस जेई साहब 24-24 घंटा लाइटे ना देता तो मार न खाब। अरे तो हम का करी यार, ई सरकार के काम आ, बिजली सरकार नहीं देती है, हमहू तो कर्मचारी यही सब के लिया के जुटत वही, का करी। गलती आत है और सरकार के मार खात ही हम। अरे तो हमहू तो ड्यूटी करते ही, कुल लाइनिया तो सही करावत ही, देखत हा। तू चला हुआँ तबे हम बिल निखारब। चला ठीक है, देख लेते हैं उन्हों के वहीं। जेई साहब, बहुत कपटी मेहरारू है उ। काहे? बहुत मारे है हमका। अरे यार चला देख ले, चला हो। अरे जेई साहब, हम मार ना खा चाहबे, पहले बताओ तो हमरे मेहरारू लड़कियाँ, का करब हम, मार खाबे हुआँ चल के? अरे तो यार ड्यूटी करत हा, इतना डेराए के ड्यूटी थोड़ो करबे। चला फोर्स लेके चला, चला देख लेते हैं वहीं। चला जेई साहब, रोजी रोटी के सवाल है। चला। कहो, कब बतउब्या? का जेई साहब? वो जौन कहत रहा, चला बताई। अरे जेई साहब, गाँव के नाम आ चला बताई। चला बताई गाँव के नाम आ? और का? हम तो कही यार कुछ बतावत हा, नीक चीज ही है। चला आवा चली। ये अटे हमरे घर में घुसा जाता है। रुका, भगवती गाड़ू कबहीं बताई थे। No, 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 no. हे, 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 के है हमरे घर में चला जाता है? अरे हम बिजली विभाग वाले ही। चाहे जौनो विभाग वाले हुआ, तू का देखत हा? तहार मीटरवा कहाँ बा? भगवती गाड़ू, तू हमार मीटर देखे आवा हा? नाही, हम बिजली के मीटर देखे आवा ही। ये बतावा, कै घंटा बिजलिया देत है? कहो लाइन मैन, इनके फीडर पर कै घंटा बिजली आवत है? अबे साले। अब मुँह ना खोलवावा। जेई साहब, बिजलिया तू देत है कि हम देत है? अबे साले। एक बात बताई, चला भाग चली, नहीं भैया गोदल यहाँ बहुत मरी। No, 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 no. अबे साले। का बा रानी लक्ष्मी बाई? भगवती गाड़ू नहीं के, डंडा उठाए उनका तीन जने के तो पावर हाउस देखान है, और तोहका उठाउब ना तो टावर हाउस देखाए। का बात, तोरे जीजा वालन का हुआँ से? बिजली विभाग वाले आवा रहे हैं। अरे तब तो बहुत नीक काम करे बाटू, जौन उनका मार के बइहाए बाटू। आज बाद ना हियाँ लाइट बिल काटे अइहें, ना कोनो बिजली वाले अइहें, और तोरे हियाँ 24 घंटा लाइट रहे। ले शांत मारे पानी पिया और पंखा चल के हवा ले। चला। चला।